साल बाद। 5 साल बीत गए बहिनी, मोटकी गए तब से टहल करत करत हमार कचूमर निकरि गए है, जानि लियो। अब हमसे एक्को टहल नहीं होत है। 5 साल होइ गए, ना ये सब मोटकी के खबर लिहिन, ना मोटकी कब्बो लौट के झाँकिस। का जनी कहाँ गए, कुछ पता वता नहीं हवे। अरे मोरी मैया हो, अब बहिनी एक टहल नहीं होत हमसे। यह देख लियो, हियाँ बूढ़ा आराम फरमाए रही हैं, आ हुआँ हमारी दूनो बेटवे भूख के मारा परेशान हैं। हाँ, नाही तो बूढ़ा के कतनी दई समझाइन कि सबेरे खाना बनाइ के दई दीन करा हमरे लड़िकन का, लेकिन मजाल है बुढ़िया एक दाईं कहे मा सुनि जावा करे। हे बूढ़ा, बूढ़ा, एक दाईं कहे में समझ में नहीं आवत है का? कतनी दाईं तुमसे कहेन है कि हमार लड़िका सबेरे भुखाए जात है, उनका तई खाना बनाए के धई दीन करो। अब आज का बात है, बढ़िया आराम फरमाई रही है, हैं? हे दुलहिन, हमार तबीयत ठीक नाई है बहिनी, जाओ अपना बनाई लियो जाई के। अब हमसे टहल वहल नहीं होत है घर के। जानियो, 5 साल से करित है, जब से मोटकी घर छोड़ के गए है, तब से हमहिन चूल्हा चौका हमहिन करित है। मोटकी के रहे पे एक्को दिन हमका नहीं कुछ करे के पड़ा रहे। अरे मोरी मैया हो, बोलू नाई निकरत हमरे अब। जा दुलहिन बनाई लियो जाए के बहिनी, हम ना उठि पउबे ना हम बनाई पउबे, मारे बुखारी के हमरे चढ़ा हवे। बनाई ना पइहा बूढ़ा, खाए पइहा, आय? बनाई बनाई हम धरबा तो तुम खाए पइहा। तबीयत खराब है, तबीयत खराब है ना, मरी तो नाई है कि मरि गए हुआ, है नाही तो अब है चल फिर तो लियत है, खाए लियत है, थरिया भर सरकाई दिया बुबे बनाए के धई दिया बे, आ तब नाई तुम्हार तबीयत खराब रही, आ जब बनावे कामा करे जुनी कह दे तो तुम्हार जू परान निकरत हवे, है नाही तो चुपाई मार के उठ के निकरिन लिया, चलिन दिया बनावे चुनावे खाना पानी। हमसे ना होई पाई दुलहिन, हमका ना दिहो खाए का, हम खाबो ना करबै। जब आपन बनाऊ खाओ जाए बच्चा, हमका नाई जरूरत है खाना पानी के, ना हम कहीं न पउबे तो हम खाबो ना करबै। हाँ नाही तो। हाँ तो ठीक है बूढ़ा, अब उठियो ना लीले खातिर, यह बताए दीत है तुमका, यह जाने रहो, उठियो ना। अभी बुढ़िया जवाब दिए लाग कामे से, अब कमवा घर कै को करे, हाँ नाही तो। अपने करनी के फल तो भोगबै करब, जौन मोटकी के साथे करेन है, ओकर फल तो हमका भोगहिन का है। का करी बहिनी, का जनी कहाँ चली गई मोटकी हमार, बहि बिलाई के तीन तीन बिटियन लइके, कब्बो दोबारा लौट के आपन शकल नहीं देखाइस बहिनी। का जनी कहाँ हवे, नैहरवा नहीं गए, का जनी कहाँ चली गई, औ पंचे हुआ से खबर नहीं लीन ओकर। कहाँ से पता निकारी अपने मोटकी के, कहूँ से पता लागत तो जाइत गोड़न गिर गए, माफी मांग लेइत, चली जाइत अपने मोटकी के लगा वहीं रहित जाए के। कितना परेशान कर डारत है जब से आए हैं। हम नहीं जानत रहे ना बहिनी कि इतना ये परेशान करिए। दलिक हमरे जांगर रहा बनायन खवायन बहिनी 5 साल से, दो दो बेटवा पैदा भयन के उनका सेवा पानी करे ना हमें। अब बहिनी नहीं कह पाए तो कहत नहीं कह पाओ तो खाए पाई हो खाली। अब खबवा हमार पहाड़ होई के बा। हे जी, हमसे घर का काम न होई, समझो? है नाही तो अब चली हम बनाई खवाई, तब तुम्हारे माई खाए चला, हम बनाई चल के आई। हम ना बनाई खवाई पउबे, बताई दी तुम्हारे महतारी का। अबहीं हमार दिमाग वैसे गरम है, हमरे निगाहे से हटि जा, बताई दीत है। अबहीं हमरे खोपड़ी पे चिल्लायु ना यक्कहु चीज, जानियो, हमार वैसे खोपड़ी बहुत ज्यादा गरम है, जाने रहे, चली जाओ अब। अब तुमका का होइगा, तुम्हार काहे दिमाग गरम है? आय बता दे, तुम्हार काहे दिमाग गरम होइगा, वही बता दे हमका। पापा, ए पापा, हमें 1000 रुपया दे दियो। रुपया का पेड़ लगाए हैं, जब तुमका 1000 रुपया दे देई। अबहीं कलिहा तो 500 रुपया लिहा है, इतना रुपया करत का है, आय? और स्कूल काहे के नहीं गए तुम, पहले बता दियो हमका। हे, ऐसे सुना, का हमरे लड़के के ऊपर चढ़ा जात बाटेउ, हैं? जब 1000 रुपया मांगिस है तो दई दियो, ओका जरूरत है, आ स्कूल नहीं एक दिन गवा तो कुछ होई जाई का? हैं, नहीं तो। जौन खोपड़ी पे चढ़ावत हो ना, एक दिन पछताबो तुम, यह बताए दीत है। कहाँ से पउबे इतना रुपया जौन इनका पंचन का रोजे दिन करबे, आय? ई बताए दियो, कहाँ से इतना रुपया पउबे हम? दिए के हो तो दिया, इतना हमका ज्ञान न दीन करो, ठीक है? हम पढ़े जाई चाहे ना पढ़े जाई, हमार जब मन कही तो जाबे स्कूल, जब मन कही ना जाबे। अब पैसा दिए के हो तो दियो, हाँ, नहीं तो कोनो जरूरत है तब मांगे ना, वैसे नहीं मांगे ना है। दे नहीं देते हो, 1000 रुपया तो मांगिस, कोनो खजाना नहीं मांग ली तुम्हें जिंदगी भर के, हाँ, नहीं तो अपने बेटवन का रुपया न पैसा नहीं दे सकत है। हाँ, बेटवन का रुपया पैसा नहीं दे सकित है, बहुत बिगाड़ दिहे है, हमसे लइ लिया, तुमसे लइ लिया, यह सब करत स्कूले एक दिन नहीं जात है। जाने, आज मोटकी का रहिया मिल गए रहे 5 साल बाद, जब हमें मोटकी मिल गए, आपन तीनों बिटिया लइके, एक बिटिया डॉक्टरई के पढ़ाई कइ रही है बड़की, एक कहत रही वकालत के पढ़ाई करत है, आ एक जौन है छोटकी अभी पढ़ाई न करत है आपन। आ हमरे दुई ठो देखि लियो है, एकदम लाखैरा है लाखैरा, स्कूलवे नहीं जात है भैया, सब आगे का करिहैं, कुछ पता ही नहीं हवै। अरे दादा रे दादा, कहाँ मिली रही इनका मोटकी? पूछ ले अपने बेटवा से तो, कहाँ मिली गई रही? तो हम अपन पता लगाई अपने पतोहे के, अपने नतिनियन के, हाँ नहीं तो। दिया है हमका पैसा कि ना दिया है? तो बाद में ई मोटकी ओटकी की बात करे, पता नहीं की के बात ये करा करत हैं। हमका पैसा दे दिया, हम जाई, हमें दोस्त जौन हमार इंतजार कर रहे हैं चौराहा पे। जा बेटा, जा तुम, वही बाहर जौन है कमरा में पापा का पैंट टांगा है, वही में रखा है पैसा, ले लो जा 1000 रुपया, जा। ऐसे कुछ ना करे कि सब इतना बर्बाद होइ जाए कि हाथे ना आवे। ये पहिले बताए दी थे, बाद में बहुत पछताबो, जानियो। आ मोटकी इतने दिन बाद जौन हवे देखे न है, अपने बिटियन का एकदम बढ़िया पढ़ाई लिखाई के ऊ कइ रही हवे, आ तुम अपने बेटवन का बर्बाद करे में लागा हो। तुमसे कहन रहे ना मोटका के बात ये घर में क्यों ना करी, पढ़ावत लिखावत होई है। हाँ नहीं तो अब कौन पता सही है कि झूठ है हुए, मिली तुमका बताई दिन, अब कहाँ मिली रही तुमका, ई बताई दिया हमका। अरे गइन है जौन हवे भरोसे काका के साथे जौन हवे हुआँ हैदरगढ़ गइन है, उनका कुछ सामान लिए के रहा उन्हें, तब उन्हें के साथे गइन रहे, वहीं देखे न रहे जौन हवे जाती रही हमें। अब इक रहती कहाँ हुई, इका कुल हम नहीं जानित है, जानियो। मोटका हमरे घर में फिर आई गई है 5 साल बाद लौटी के। इनके दिमाग से निकारे के परी भूत, नहीं हमरे बेटवन के जिंदगी ये जेब दुश्वार कइ दिया है, हरदम में ताना बोली मारा करी है। हाँ नहीं तो। ए, 5 साल ले कहाँ रही, का करत रही, अबहीं का करत ही, कैसे पढ़ाई करवावत ही, ई कुल तुम जानत हो? जौन तुम यह मेर बोलत हो, हाँ नहीं तो कौन पता के साथे रहती हुए, उल्टा सीधा काम करत हुए, अपन बिटियन से काम करवावत हुए। ज्यादा बोले ना हमरे सामने मोटका के, ज्यादा तारीफ करे ना, बताए दीत है। ए, हे बेटवा, कहाँ मिली रही, कौनी जगह तुमका मोटकी? अब अम्मा तुमहू ना शुरू होइ जाए, ठीक है? हम वही देखे न है, जौन हवे हैदरगढ़ चौराहा पे वही रही हैं आपन। अब हमका नहीं पता है वह रहती कहाँ हमें, जानियो? बस वही हम उनका देखे न है, तीनों बिटियन के साथे आपन जाती रही हमें। हैदरगढ़ ले कैसे जाए पउबे, कहाँ रहती यह नहीं पता हवे। चला कौनो बात नहीं हवे, कब्बो न कब्बो पता लागिन जाए। ए अम्मा, अब इतना परेशान ना हुआ, ठीक है? कुछ कोनो बात तो भई नहीं हवे, जौन इतना तुम परेशान हो, काहे दुखी हो इतना? ए पूजा बहिनी, का है गे, समय तो देखाई नहीं पड़त हो, का बात है? अरे कुछ नहीं, आओ सुनीता बहिनी बैठो, यह कपड़ा लत्ता सिले में बाझी रही था, यही मारा नहीं छुट्टी पावा है, बैठो ही। का बात है हो पूजा बहिनी, काहे इतना उदास दुखी हो, का होई गवा है? क्या कुछ कहि दिहिस का फिर? अरे नाही सुनीता बहिनी, का बताई तुमसे, अब तुमसे कोनो बतिया छुपाई त है नाही हम। 5 साल बाद आज इनके बाप मिल गवा रहे हुई, हैदरगढ़ चौराहा पे गए रही सामान लिए, आ तीनों बिटिया साथे रही हैं, वहीं मिल गवा रहे, तो वहूँ बोले करे लागे रहे हमें। का बताई तुमसे, अब यह डर लागत है हियाँ तक न पहुँची जाए। तो का अब डेरातू, 5 साल होई गवा है बहिनी तुमका उनसे अलगे रहत। हाँ नाही तो आपन घर द्वार तुम लई लिहु है 5 साल मा, बिटियन का पढ़ावत लिखावत हो। का कब्बो भगवती गाड़ू आए रहे, हाल चाल लीन रहे, जौन तुम एतना डेरातू हुइयाँ आई जइहैं, ऐसे हियाँ आई जइहैं, वही इनका इतनी हिम्मत होई जाई। यह बगलिया हम रहित हवे, बतायो हमका जैसे अइहैं तो। देखत त ह मौसी, इतनी देर से अम्मा के यह समझाए रहिन हवे कि मिल गए रहे त मिल गए रहे, जौन बोलिन तौन बोलिन, उनसे बातें नहीं करे का, हियाँ कैसे आई जइहैं। लेकिन अम्मा के कुछ समझन में नहीं आत, तब से बैठी परेशान है एकदम से। इतनी साड़ी रखी है इनके, फाल पिको करे का है, आ जौन है ब्लाउज सिले का है, ये बैठी है वैसे आपन। अरे पूजा बहिनी परेशान ना हुआ, हम बंचे हन नाही, हाँ नाही तो देखे उन्हें हम कैसे रस्ता पे लेबो, हियाँ आवे तो एक दाई उनका हालत खस्ता कराई दियाबे, जौन वो सोचत हमें। अब वो कुछ कह ना पइहैं तोहारी, हाँ जाने रहो, आ तू डराओ ना, समझ्यो? वैसे बतिया सही कहा था सुनीता तू, काहे का हम उनसे डराई, 5 साल से तो अलगे हन, हमार का खर्चा बर्चा उठाइन के हमरे बिटियन के खर्चा बर्चा उठाइन, तौन हम उनसे अब डराई, हाँ नाही तब तो कौनो डर नहीं है उनसे ना अब हमका। तो वह तो हमहू कहित है, अब 5 साल से तू उतने दूर है उनसे, तो उनसे कौन डर हवे? हाँ नहीं तो। ठीक है मौसी, बैठा, हम चाय बना लाई आप सबके लिए। अरे नाही बिटिया, चाय वाय न पीबे, हम आन रहे तोहरे मम्मी लगे यह पूछे का कि दुइ ठो ब्लाउज हमारा है, सिल दिहो, लेकिन भाई एक शरत पे सिलौबे हम तुमसे ब्लाउज, जब तुम हमसे सिलाई लिया हो तब। अभी का कहत ह पूजा, सुनीता बहिनी? हाँ, हाँ, हम ब्लाउज सिलबे तोहार जौन हवे, तुमसे सिलाई लियाबे, ये से कैसे होइ सकत है? हाँ, नाही तो। तो कौनो बतिया नाई है बहिनी, तो हम अपन अलगेन सिलवा लेब, जहाँ सिलवावत रही हम तुमसे ना सिलवाउबे। जब तुम सिलाइन न लिया हो तो हम जौन हवे तुमसे तो ना सिलवाए पउबे। हाँ, अच्छा ठीक है, ठीक है, रिसिया ना, दे दिहो 100-100 रुपया। हाँ, नहीं तो चलो ठीक है बहिनी, सिला तहली तुम आपन सिला उला, ज्यादा परेशान ना हुआ कौनो चीज के लइके। देखो बढ़िया घर वर लइ लिहे हो, अब आराम से रहत हो, आराम से रहो, ठीक है। हमहूँ चली जौन है देखी चले कुछ काम वाम आपन। का बताई बहिनी, एक दाईं हैदर गल्ले तो चली गइन रहे, लेकिन कहूँ पता पाएन नहीं कि कहाँ रहत हमार पतोहिया। बेटौना से बताई का कही, अब कहबे तो भड़कि जाई, आ यह खड़ी बा यहीं गरहकियो, अब यह भड़कि जाई, हाँ नहीं तो अबहीं कुछ केहू से न बतउबे कहबे, बाद में देखबे फिर एक आध दाईं जाबे हैदरगढ़ ले अपने मोटकी पतोहिया ढूँढ़े। का कहत ह काकी, गोड़ धरित है। आइ गई आग लगाउना, है नहीं तब अब का जनी का आग लगावे आई है हियाँ। खुश रहा चटकीला बहिनी, खुश रहा। और कहा हाल चाल, आज कैसे काकी के याद कइ लिहू? अरे काकी ना याद कइ लिहे तुमका, जौन हवै, अतने दिन होइ गए, अउबे नहीं भयो, का जनी का बात रहा है। काल हैदरगढ़ गइन रहे काकी। का कहियो? हैदरगढ़ गए रहिउ हवे? कौनो काम रहा बच्चा तुमका? का करे गए रहिउ है? अरे काकी, उ कुल छोड़ो, हम का करे गइन नहीं, का नहीं करे गइन नहीं। तुमका जौन बतावा आएन तौन सुनो। हुआँ मोटका जिज्जी मिल गए रही हमका। अरे काकी, जौन बड़ा घर लइ लिही है, खरीद लिही है यही 5 साल में, कि तुमसे हम का बताई। जौन बड़ा घर, जौन बढ़िया घर हवे, पक्का एकदम चम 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 चमकत है कि का बताई। चौराहा पे मिली रही, त कहिन, "चलो हमरे घरे।" हम कहेन, "हियाँ तुम्हार घर कहाँ हवे?" कहेन, "अरे चलिहो, देखिहो।" त चल गई। गएन है काकी, अँखिया जान लियो काम नहीं, नजर काम नहीं करत रहा, एतना बढ़िया घर वर लइ लिही हमें। का कहत ह चटकीला? मोटकी पतोहिया हमार घर वर लइ लिहिस है? नतनिया हमार कैसा है बहिनी? अरे काकी, सब ठीक ठाक हैं, सब जौन भर्रा अंग्रेजी बात करत हैं काकी, बोलती हमें कि तुमका हम का बताई अब। हाँ, नहीं त नतनिया तुम्हार बड़ी होइ गई हैं, बड़की वाली त खाना पानी, झाड़ू पोछा, बर्तन कपड़ा कुल करत हैं। बड़कई जिज्जी जौन है सिलाई करती हमें काकी, हुआँ बैठी के सिलाई करती हैं, वही से पैसा कमाती हैं, वही से आपन घर वर खरीदी हमें, बहुत मेहनत करी हमें। हुआँ गए रही, उनके सहेली रही एक जनी, उन्हिन के लगा गए रही पहिले, आ वही मदद करिन हमें बड़कई जिज्जी के, हाँ नाही तो। भाई चटकीला से ना पूछबे कौनी जगह रहती, हमहू के लिए चलो। अब कहियो जइहें तो जाबे कहि द्याबे हमहू के लिए चले, जहिया जाए तहिया। हमका हमरे बड़की पतोहिया लगे कहि दिए बहिनी, एक दाईं, हाँ नाही तो। उल्टा सीधा काम यहर वहर करती होइहैं। वह आई हो तुम बताओ, तू सिलाई उलाई करत है, एतना हाली घर को खरीद लिया तो एतने जन हवे, सिलाई कई के जौन है, हाँ नहीं तो। बहिनी तुमका माने के हुए मानो, न माने के हुए न मानो, हाँ नहीं तो। हम तो देखे न सिलाई करती रही हमें, मार ब्लाउज, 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 ब्लाउज मार गांजा रहा, साड़ी में फाल पिको करती हमें, सिलाई करती हमें, ब्लाउज सिलती हमें, एक ब्लाउज के 200-250 रुपया लेती हमें, डिजाइन उजाइन के बनवावत बढ़िया तो 300 रुपया लेती ही। एक दिन में कम से कम वो 15-20 हजार रुपया कमाए लेती हमें, तो तुहिन जोड़ लिहू बहिनी बैठी के, महीना में केतना कमाती हैं। अरे दादा रे दादा, जौन बतिया मोटकी कहत रही तौन सहिए रहा हवै। एके मतलब बिटिये पढ़तो लिखत होइहैं। अच्छा, जौन हवै चटकीला, उ मोटकी के बिटिये पढ़त लिखत हैं? अउ का बड़े जने, बड़की बिटियवा जौन हवै पुलिस बना चाहत है, ओकर पढ़ाई कइ रही है। बीच वाली बिटियवा जौन हवै डॉक्टर बना चाहत है, ओकर पढ़ाई कइ रही हवै। आ छोटकी वाली तो कहत रही है कि हम जौन है वकील बनबे, वकील, तो ओकर पढ़ाई करे। अबहीं तो मने उ छोट हवै, अबहीं आपन पढ़ाई कइ रही हवै, 10वीं में है अब की बार। कहली आगे चल के वकील बनबे हम। चलो अच्छा काकी, चली त हवे, हम कहन जाई बताई दी जाए के काकी का कि जौन हवे गएन ह त बड़कई जिज्जी मिली रही, हाल चाल बताई दी। अरे बहिनी का बताई, चली जाई त नीकै बाय, हमार बड़की पतोहिया घर वर लिहे है बढ़िया। एकरे लगे त हमका खाना पानी बनाए पर भूज डारत है हमका ई। देखे अम्मा, देखे, मोटकी अकेले जौन हवै पूरा बिटियन के भार उठाई लिहिस। हमरे दुई ठू हैं, एकदम लाखैरा निकरि गे लाखैरा। यक्को कहा मनबे नहीं करत हमें। हाँ, नहीं तो एक मिला कहत रहा है गाँव के वो रहा, इनका सिगरेट पियत देख रहे बड़के बेटौना का हमरे, कह रहा सिगरेट पियत है, सिगरेट। इतनी आदत इनके खराब होइ चुकी है। हे, क्या कहि दिहिस हमरे बेटवा के बारे में मेर? आय, हमार बेटवा आय, ठीक है, जौन मन कहे तौन करैं, समझ्यो? आ इहका केहू कहे कौनो चीजिया ना तो कहि देउ बेटवा आय। वे ना पीहैं खइहैं कौनो चीजिया तो काम जौन है बिटिया जौन है पीहैं खइहैं, हाँ नाही तो। इससे नीक तो मोटकी न रही हवै, लेकिन का बताई जौन है अब। एक बात बताई देई, अब तुमका कहि दिया, अब तो तुमका बेकार लागि जाई। जन आई है चटकीला, तुमका बताई गई है, बिटिया डॉक्टर बना चाहत है, छोटकी बिटिया वकील बना चाहत है, छोटकी मझिलकी बिटिया मिलके ना यूट्यूब पे वीडियो बनावत है, नाचत हैं यूट्यूब पे, समझा? पूरा दुनिया देखत है। का कहे? यूट्यूब पे वीडियो बनावत ही, नाचत है? इतनी बड़ी हमार बेइज्जती करवाए हैं मोटका हुआँ रहि के, आय? हाँ, तब और का? का हम झूठ बोलित है? मोबाइल चार्जिंग पर लगाना बा, चार्ज होइ जाए दियो। देखाइत है तुमका, जन दूनो बिटियन के नचती हैं, मटकती हैं पार्क में, और वहीं तमाम मर्द बैठा हमें, सब देखत है उनका दूनो जनी का, और दूनो जनी मटके डारती हैं। मोटका के घरे हमका जाए के परी, मोटका से मिले के परी। अब कि इतना बेइज्जती करवा है बिटियन से नचाए के, जौन हवे यूट्यूब से पैसा कमात हो तुम, हैं? बिटियन का नचुआवत हो तुम, जौन है। आ हमका का बताइन, डॉक्टर बनिहैं, वकील बनिहैं, चटकीला बतावत ही रही हमें। बताओ ले हाल, जे नहीं जानत ते नहीं जानत है। रहि जा मोटका, हम पहुँचित है अब उनके लगा। तो बखानत रहे हमें। हाँ, नहीं तो देखा जब वीडियो हुआ, बस, होइ जाई मोटका कल्याण। बहुत बखानत रहे मोटका, मोटका के बिटियन का। रे दादा, रे दादा, ई का होई गवा? बिहाने जाइत है अम्मा, मोटकी से मिलित है कि बेइज्जती ना करावे हमार, पहिले बताए दीत हवे। हाँ, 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 बेटवा, हमहू का लिहे चलो, हमहू मिल जाबे वैसे। अरे अम्मा, तुम कहाँ चली हो? तुम हुआँ ना चलो पहिले, समझियो? पहिले हम मोटका के समझाई तो बताई। चलो, हमार काम होई गवा है, हे नाही तब।